दिन भर घूमत हन, कहे बाल के डाल दे बहिनी, कोई डाली ना, बाल दी चली ना दी, भैंस गोरू के लगावे के बेला होइ गे हुए है। हे भौजी! बताओ, दिन भर भौजी! का भो, इतना हाफत काहे हऊ? अरे भौजी, किस्तिया वाला आवत है, लोनवा वाला, जवन पैसवा लेहे बाटू। अब का होई? का करी, तोहार भैया घरे ना हन, हमरे पल्ले पैसो नाई बाटे है। तब का होई भौजी? हमरे पास एक आइडिया बाटे। का? चला हमरे साथे खाली तू आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए भगवान, ई त एकदम समूहिया वाला ना परेशान कइना है बाटे, हैं? महीना बीतत देरी ना, तुरंते घर से दिना पहुँच जात हनी हमरा। का बताई? भौजी, जल्दी आओ। अरे, का करत हई? अरे मोरे राम हो राम, बस करा, केतना लगाइबू? का जानी का इतना पोतत पातत हई, जल्दी करा, चला। दे, रख दिन, लगाहु फजियत कर दे। जब देखा तब पोते पाते बैठ जाई हैं। चला जल्दी करा। चला, चला। 1 घंटा लगावत ही, अब्बे आ जाई ना, तब ही दिहू खोल के। का देबू? अरे पैसवा देबू और का? उड़ावा, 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 जल्दी उड़ावा, जल्दी उड़ावा। एक चीज बाकी है। अरे हाँ, भुलाई गए हम तो। अरे मैया। अरे हमरे भौजी, हाँ, भौजी हमरे तू छोड़ गऊ, हमरे भौजी, हाँ, हाँ, तोरे बिना घरवा सुन सुन लागे हमरे भौजी, हाँ। अरे हमरे भौजी हो, के तोरे बिना ई ननदिया के हालचाल ले हमरे भौजी हो। अरे भौजी हो, भरलै जवनिया में निपुर गऊ हमरे भौजी हो। तोहरे लड़कवन के दूधवा के पियाई हमरे भौजी हो। ए बहिनी। अरे भैया, इहू दिना लेबा का हमरे भैया हो। अबे लिपस्टिकियौ नाही छूटा बा हो हमरे भौजी। हाँ, रुका भैया, रुका, बैठा तू। अरे मैया हो मैया, ला भैया बैठ जा। अरे मोरे भौजी, हाँ। अरे मोरे भौजी, भैया का सोचत बाटा, आजौ के दिनवा लेबा का हो भैया? कहाँ से तोहर रुपया देई हमरे भैया? ऐसा नहीं दिना देखत बाटी हमरे भैया। अच्छा, नाही बहिनी, तू अइसन बात ना हो। आ जाए टाइम रहा जौन हो, ये हम चला हम। आ जाए तो भगवान की यहाँ इनका टाइम रहा हमरे भैया। बहुत जवनिया निपुर गए लेकिन, हाँ। अरे भैया, भौजी हमार अबई चमकत हई लाली लिपस्टिक यही लगाई के, हाँ। इनकर आदमी कहाँ है? इनकर आदमी भैया दूसर लवंडी लइके भागी गएन हमरे भैया। अरे राम राम, तब कैसे काम चली भैया? अब का बताई हम? नहीं के देखी देखी हम गुजरवा करत रहे भैया। अब के हाल चाल ले हमरे भैया? अरे माई वही ना है इनकर? केहू नाही बा हो भैया। रामा हो। इतना दुश्मनिया कैलू कौनो ना तोहरे मारे पे आयन हमरे भौजी। अच्छा ठीक बा बहिनी, हम जात है ना। अरे भैया का जात है, आ बैठा। नाही, हम चली। अब हमरे दिलवा के मरमिया के खोजी हमरे भौजी। करे किस्तिया वाला गया? हाँ भौजी, गए किस्तिया वाला। बता, अरे माई, इतना देर देर मारू, पेटवा में पेटवा दुखात रखी ना है। अरे, अब पहले खाना लेकर, खाना खाई। भूख लग गई का? और कितना देर खाना छोड़ा, पहले ना लेंगे। चला आवा, मत करा, कूदा मत। देखू हमार दिमाग। हाँ, वो बहिनी, तोहार दिमाग एकदम मस्त कई। इतना माई रोवे के पड़ा है। पता नहीं का जाब ससुरे रोई, बाप का इतना रोवाई दू हमें, लेकिन आसियो हमरे चुई ससुरे जाबू तो हम तो रोई के परी। हाँ, तबे कसर निकालत हूँ ना। अब चला, तनी कुछ निक नेवर बना खियावा। हाँ, चला। भौजी। पकौड़ी उकौड़ी बनाई, हरियर धनिया सनिया डाल के मस्त से। हाँ, जा, जा, जा। अब पेवर दूध के चाय बनाई। हाँ, जा। हमरे ही ना समझ में आवत हो, अगर ओकरे घरा केहू मरा होत तो सरवा पूरा गांव रहा होत, ई तो हरामखोर अकेले रोवत रही। हम्मे लागत है ई चूरन देत हो। तनी रुका, हम स्कूटिया खड़ी कई जाम है, तो लागत बताए दीत बाटे। हाँ। मजा आई ना? तब का ना, हमसे दिमाग लेवा करा, जवन चीज, जवन मैटर सॉल्व ना होए, खाली हमसे पूछ लेवा करा, झन से दिमाग देवे, कंप्यूटर फेल। तुमने जवन नौटंकी फाने रे, पैसे दे दे, हैं? मरे के नाटक करता ससुर का दोनों लोगन, ई बतावा। हाँ। पैसा दे तू फटाफट, तुमने मरे के नाटक करत रे। कितना पैसा भैया? पैसा लेवत दा, रोज गाय के ले लेबा, जौन है कि देवत दा, फाटे लागत है। अरे, जलेबिया। जा, जा लियावा दा। वाह, बतावा, कितना नौटंकी बात है तुम, कुछ टाइम और निपुर गया हो तू। ए, ए, रोवत रही। भौजी भरी जवानी मर गई, हैं? और जौन है कि इसे का मारत है भैया? ला, अपना पैसे दे। केस का चपवाए के उल्टा लटकवाए देब, समझा? और का तो है, लड़की के ऊपर हाथ उठाए गुनाह हो। अब हाथ उठाए दे, 1 रुपया ना देब, जा, जवन ना देबी? ना, हाथ उठाए दी है। हाँ, जवन करे को खाई ला। अरे, बोलावा भौजी, सब नंबरिया डायल करा। बोलाई का? मोबाइलिया कहाँ बा? मोबाइलिया दे जल्दी भौजी हमें। चला, अब ठीक बा, काम होई, चला। हाँ? अब तो लोगन पैसा दे देबा, तो बेच दो, ठीक है? बेच के पैसा ले, चला। इनका देख लो, दे दे, जैसे कहते।